सारा कमवा हमहीं घर करी थे, इनके तो सुनते नाहीं तिनको भर। हम कहूँ दूध का भैया कमी नाहीं होती, चाहे जवन हुए, चाहे जतना दूध ले जाओ, 3 लीटर हमें दूध देता भैंसिया। घरा वाले बाटे, अब जब कुल कइ लेब तो सब लोटा लेके पहुँच जइहैं, लेकिन अब हम का करी? और रहू का हम वैसे जैसे जैसे वो हमरे साथ करत ही। पनिया भाई साहिब हम साफ लेके बैठी थे, जान तो एक बार का भा रहा। अरे मछरिया वाली पनिया, मछरिया जाई रही रतिया के, बस हम उठाए लेन भाई बाल्टिया, मछरिया वाली पनिया चोरी से। अब वो रतिया मिलाए देन तुरंत निहरवा दुएरन 4 बजे। का बताइए, वही दिना जवन भय, बस मुन्नू आइ के दुधवा आने, बस ओका मुन्नू को उठाए के दुधवा दे दियन। अब का बताई बहिनी, तब से हराम हुए बहिनी, हम केहू का साफ पानी बिना डारे तब से हम दिहन नाई, बदनामी बहुत हुआ था रहा। ओए मुत्तनवा, मुत्तनवा, ओए मुत्तनवा। लागत है घरा वाले हमरे सुनत नाई बाटे, अब तक दुधवा आने तो चला आए होते, लेकिन पता नाई का करत बाटे, दुधवा आने भी नाई दिखाई पड़ी। घरा वाले पता नाई कहाँ बाटे। आज मुन्नुआ के मौसी है साहब फोन, 2-3 किलो घी दिए बा, हमरे पास 1 किलो घी बा। अब लाई थे डालडा और रिफाइन, अब 3 किलो 3 घंटा में बनाए के, और फिर यार एकदम कि जाने ना पइहैं मेर बनाई हम। ओए, सुनो दोनों जनी आओ, दुधवा ले लो, एकदम धाई देत बा, हम जाइत बाटे। बूढ़ा कब्बे नाई समय घर आवत बाटिन, दुधवा ले लियाओ, पता नाई कहाँ चला गए मुत्तनो। अब्बे पानी डार दिए, तब ये पहुँची हैं, दहिजरा पूत नहीं के। ई नाई कि जाई पहले हम ले ली, पानी वानी ना मिलावे पावे। हमरे बूढ़ो बड़ी चालाक बाटिन, बूढ़ो हमरे बड़ी चतुर बाटिन, पनिया वो पहलवा लेके बैठा थीन, जौन है, बस वही गार लिया थीन, और ऐसे सबका दूध दे दिया थीन, जौन है। का कहे उनके स्टोरी, कौनो का कहे। रतिया तक बुढ़िया भूसा दवाइस, और वही दुनिया तिनका भर बूढ़ बारत देखिस, तिनका भर काओ, पूरा जरी गए हुई हैं। बस कुछ अपना करे के नाई, बस खाली हर बार बस मटमटक्का करे, उन्हों चली गई हैं, नाई कि कुछ काम करी। बस जाग बाटे रान के घरा दे बाटी ब्लाउज, और वह लेके आवक बाटे, पता नाई उन्हों सिए बाटिन कि नाई। मुत्तनवा, ए मुत्तनवा, कहाँ मर गए रे? हमें का करो, तू दूध आने तो जात रहन, थोड़े काम करे लाग रहन। दहिजरू पूत नहीं से कब्बे नाई से तोहरे माई घर आवत बाटिन कि जा दूध ले लियो। और मरत बाट पता नहीं कहाँ से। मने काव करत बाटू तू? मने काव करत बाटू तू? अपना नहीं लाई पावत रहू। दहिजरू पूत नहीं के कास की खा गया, गुटखा खा गया, बिगड़ गया हो तू। मनन मनो मनो से थोड़ा हाथ हो। मनन का देखो तिनका भर, किस बाटे उनन? माँ जब सही तब बनाई भैंसी कोयर पूरा ये करत है, जब वो पूरा गेहूं काटे है, और तो आते खेतन दिखाई पड़े भाई। वही करे गई थवन कि अम्मा के साथ तो तू दिन भर रहत हूँ, और हम तो ओझा आने गए रहू। दहिजरू पूत नहीं के तो कहती ओझा आने गए रहे ना? हम बाजारी गए कि ओझा आने गए रहे? कौन कही से? कौन कही से तुम्हें? बिना मतलब का काम ना करो और सीधे निकल जाओ फिर तू। अरे भैया, मुँह थोड़ी ना गए रहे हैं, कोनो कामे खातिर गए रहे, पूजा पाठ करे, तुम्हें खातिर थोड़ी ना गए रहे भैया। इतना गुस्सा मत बैठो, जाओ, अच्छा दूध ले लो तो। दहिजरू पूत कब्बे आइस बुलाए तो कहाँ रहे हो अभी तक? ना दूध खाए पर ना, ना कली आइन। अब आए गए बाटी, देर ना लगाओ, जल्दी दे दूधवा। कब्बे ना दहिजरू पूत हमें खड़ी रहन, सत्यार खड़ी रहन, हैं? हमें नहीं गोरू चाका करे के बा, हमें नहीं करे के बा का? दहिजरू पूत नहीं के कब्बे ना भूसा परा बा, अभी संजय दवाए ना हो का हम। रखा ना गो, तो सब चला रहो घरे। दूधवा दियत बाटू कि जाई हम? ठीक है, जाओ और घर वाले के पठाई दो, आवे दूधवा ले जाएंगे तो हम दे दीत भाई, मुझे इतना काम करे। रखा के उपकार करे हो हमरे ऊपर, हम जाइत बा, अपन दूध रखे रहो।